यह दहिजरी पुतौ बियाह कराए लइके आए, यही कुल करावे खातिर हम आए, यही कुल करावे खातिर। हम नाहीं जानते, नहीं तो तुसे बियाहवै ना करी दहिजरी पुतौ नहीं के। यही कुल करावे खातिर लाए हो, आए? अरे पप्पा से कहे ना गाड़ी देहो, तब चार ठो भैंस खरीद के दीन ही। पप्पा कहे ना गाड़ी, तो चार ठो भैंस खरीद के दीन, तब तू ना करबो, तब हम करबै। हम कुछू ना करे जाबै, कुछू ना करे जाबै, दहिजरी पुतौ नहीं के, हम ना जाबै कुछू करे। ठीक है, जाओ करो, जाओ करो, हम कुछू ना करे जाबै। खेत में बहल्ला रखावे। जाओ रखाओ, मरि जाओ हुआँ, हुआँ जाओ, मरि जाओ, जाओ रखाओ। कुछू ना करे जाबै, कुछ ना करे जाबै, जाओ मिटाओ, मरो हुआँ तू, दहिजरी पुतौ। गोबरा पाथा देखी बा। कुछू ना जाबै करे। हम जाई थे बहल्ला रखावे, खेतवा में यहाँ चरत है। जाओ बहल्ला रखाओ ले, हम कुछू ना करे जाबै, मरो जाओ, तोहर दुनिया निकल जाए, लौट के ना, हम कुछू ना जाबै करे, ठीक है, कुछू ना जाबै करे। आयो संझा कहिया आलू भात उबाल देब, आयो खायो, आयो खायो, कुछ ना करे जाओ। हम्मे जब सामान लाई दिया हो तब जाबै हम करे, नहीं तो कुछू ना करबै। जाओ, मरो। हम्मे कुछू ना लइके आए सामान वामान, हम्मे मेकअप वाला सामान ना लइहें तब तक हम जाब कुछू ना करे। ठीक है, अइहें संझा कहिया बनाई देब आलू भात, वही खइहें दहिजरी पुतौ नहीं के, हम कुछू ना जाबै करे, आवें करिहें आपन। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, कबले छुपा के राखी, कबले छुपा के राखी हम अपना शरीरिया के। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। देखा है पहली बार साजन की। यार, गाँव में बहुत अच्छा मन लागत है यार। केकरे खेत में पतुआ होई रे? ई लागत है उनके ही भैया होई। हैं? उनके ही है। बहुत जबरा लागत है। हाँ भैया। ए? ऐसन मार। अरे राजा, उठवाई दो गोबरा, उठवाई दो राजा। रहा नहीं जाता। राजा, उठवाई। अरे तो दोनों जन उठावा। चल, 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 चल। अरे, ये नंबरवा ले लो, बाहर, बाहर, ठीक है यार। भूलेउ ना। ठीक है, ठीक है, ठीक। गोबरा है का, नंबरवा लगायो। ठीक है, ठीक। आड़ी हुई रे। अरे, ए, ए, जाने, फोनवा लगायो। ठीक है। इतना प्यास लागे खेते में यार, इतना मेहनत पड़ेगा, सगर दिन खाई बहल्ला रखाओ, उनके जोने के ऊपर गोहूँ चल जात है। अब बताओ का कई डारी हम? पानी लाओ रे। जाओ, जाओ, भर के पी लो, हम ना जाबे, कुछो करे। ना जाबे, जाओ, मर जाओ, जाओ, उठी हो जाओ, जाओ, भर लो तू। हम ना जाबे कुछो दे पानी वानी। चाचा, चाचा, सरवन। का भई रे, का भई, काहे इतना हाफत है? सरवनवा उमेशवा चाची के नंबर दिहिन है। सही है ये, सही है? हाँ, यही आँखी देखेन है। अब्बे यही कुदरिया से ना उन्हों काटे रही था, उनके फलाने के लड़कों को यहाँ दोनों का हम देखे ली थे। चल तो चल। चल, चल, उनके यहाँ देखी, ये काहे ना जाबे? हमार पप्पा खेते के बोलाई नहीं, हमार नाम ना बतायो। ठीक है, हम ही जाए उनके फलाने के लड़कन के यहाँ देखी तो दोनों जन का। ओहो, आ गए दोनों सारे लड़के। ये लड़के पैदा होइ गए। हे भगवान, का कही, दुई के दोनों निकम्मा सारे। सुबेर से संझा होइगा, देखाई नाई परते कि कहूँ देखाई परी। भैंस अबही नाई चराई गई, देख लेव, सब परा, दूर रे, दूर, दूर, सब परा है भैया। का कही वो, रे, अरे देखियो कहूँ बड़के। देख लेव सारे, का बताई, पूरा हाल खराब है। मगर ये एक नाई थानी लत है, आवे है लठिया, लठिया हाथ तूरित है। लिहो, पैसा ले है, लिहो, लिहो। ओ काका, बाहर निकरो हो। ए हो भैया। बाहर निकरो, बाहर। क्या हो दादा? बाहर निकरो। अपने दो लड़कन के समझाई लियो। का भा हो? अपने दो लड़कन के समझाओ, नहीं कुदरिया से ना काटब ना। अरे बताइए। अपने लड़कन के समझाओ, नहीं कुदरिया से काटब ना। समझाई लो उन्हें दोनों जन का। का भा हो अपने दो भैया? लड़कन के समझाई लियो। का भा? नहीं कुदरिया से काटब ना। अरे भवा का भैया? हाँ, यहाँ तो पूछ लिया संझा क। अरे भैया। यहाँ तो पूछ लिया संझा क का भा। बात कही ना बेटी है, बड़े हरामी लड़के सारे। का भा बताइहो? संझा का यहाँ तो पूछ लिया अपने लड़कन से, नहीं कुदरिया से उन्हें काटब। ओ, तो बताइहो भैया, बताइहो का भा? तो बताओ भैया, तो बताइयो का भा? अच्छा, तू पहले बैठो इधर, बैठो, का भा बताओ भैया, का भा? हमें मधाऊ का नंबर दीन। अरे कौन दीस ही कौन? उमेश, हाँ, दोनों लड़के, उमेश और सरवन। ओ, भैया, सुनो पहले घर के बात घर ही में रख दो भैया। अरे आवे दो उन्हें बेटी को ना, अब्बे बताई तो आवे दो, तू परेशान ना हो। अरे जब नंबर दीन होई है तो आज के दिहवा का आर्डर कर दे। अरे बस तू रुका रहा भैया, चिल्लाओ ना दादा। अरे उन्हें समझाओ नहीं, कुदरिया से उन्हें काटब हम कुदरिया। भैया, बस, बस भैया, आवे दो उन्हें। हमारे साथ इतना बड़ा दूर रहा, दोस्ती की नहीं कुछ कहा जात रहा। का बताई भैया? लेकिन उन्हें उनका समझाई लियो। किस्मत खराब होइगा। अब हम जाए तो उन्हें उनका समझाई लियो। ओ दादा, का बताई, चलो ना। सारे, सारे भड़कावा लड़के, ना करे तो चोर, आवे के हो। मैं बताई थे। देवा, देवा के काटे से दे। आज बात करब, नंबर दइके आयन है। हाँ, ई जान लियो। और हमरो नंबरवा रहा भैया। तोहार नंबरवा लिखबे नाहीं कियन है। भोसड़ी के भैया, तना बड़ा गद्दारी। अरे गद्दारी का यार, हम बतवाबे तब तू सुनियो। नहीं भैया, छोट हम हन, हम अरे हम बतवाबे। हम बतवाबे भैया। चलो तुहका हम बात करें। बतवाबे भैया। चलो, चलो घर। हाँ। बात आवाज सुने खाली जान लियो। अब हम बतवाबे। छोड़ दियो, छोड़ दियो। अब हम बतवाबे भैया। बात हमें ना करे, अब हम बतवाबे भैया। ना करे दियो। अब हम बतवाबे भैया। तू ना करियो, बात हम कर। ओ भैया, पहले हम ताकेन, गोबर हम उठवान, सुन। हम गोबर हम उठवान ना। और बात हम करब कि तू कही? हम करबो भैया, हम छोट है। तू अलगे सेटिंग कराए देब, तू घरा तो चल। नहीं भैया, चल घरा। हम बतवा। अरे चल तू छोड़िया बतिया मनिहे, चल घरे, नाहीं तो बप्पा काट डरिहैं यार। और झगड़ा ना कर, आई तो बतवाई लिहा, आवाज और सुन लिहे तू। बप्पा वहाँ रे। बप्पा वल्ला। चुप्पे रहो, घर मा चलो, चुप्पे नहीं तो मार। आओ निकम्मो, आओ, आयो। आयो, कहाँ रहे हो? फलाने तू नंबर चश्मा लगाई है। नंबर दिया, फलाने गई है। बैठो बप्पा, तो बताई। बैठो। बैठो, बताई। बैठो, बताओ, बताओ। बैठो, के बताओ, वही बहाने कहत रहे। ए बप्पा, ए बप्पा, झूठ है कहत रहे। सुन बो बतिया। हाँ, बताओ, बताओ। नंबरवा दिया ने बप्पा, लेकिन वासे नहीं को गए, अम्मा ठीक है। हाँ, बप्पा। ठीक, बप्पा। हाँ, बप्पा, तोहरे लिए हाँ, वही तो बताई, हाँ, बप्पा। बप्पा, मार, मार, दाढ़ी मार, हाँ, मारो ना। बैठो, पूत, बैठो। हाँ। सही हो? हाँ, बप्पा। बप्पा, छोट ना कही जाए, तोहार लड़का हुई। हाँ। बप्पा, बता। तोहार सेटिंग करा बड़ा नीक लड़की हो। तारो सेटिंग होइगा, बप्पा। अबे जो, हाँ। अबे जो कहा था, देख लिया। बप्पा, ये बताओ, के कहा था? ऐसे उसका के कहा था? तो जना कौनो जना देख लिया। हाँ। पुलिस दरोगा जौन होई, तौन देख लिया, बस ओकरी अम्मा सेटिंग करा। हाँ, बप्पा, बस, बस। हाँ। बप्पा करवाए दे अब तो। हम जाई थे पानी पिए, हाँ। गर्मियान। हाँ, ठीक है। ठीक, तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ। ओहो, अरे बड़ा निकम्मा समझन लड़के, मगर बूढ़ा बढ़िया हेर दी। वाह रहा बूढ़ा, लड़के हमरे हमहू, ढूंढा दे देख ले फलाने का होई त्यो, ले मजा, ले मजा बुढ़ौती हमार बढ़िया से कटी, जवन मेर बढ़िया से भगवान। अब बुढ़ौती मेहरबान भयो। वाह रे भगवान। होइगा, होइगा, अब जाओ, अब अगले वीडियो में देखाइब कि उनके अम्मा कौन मेर रही। ठीक, हमरे चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो और ज्यादा से ज्यादा कमेंट करो। अगर वीडियो पसंद आवे तो फिर अगला वीडियो में आवत हो, ओका देखो।